नहीं, कुत्तवा ई पगलान है। अरे मोटकी, भाग जल्दी से, भाग जल्दी से, नहीं काटेस, काटेस कुत्तवा। अरे जीजी, लखा जिन, भागा, भागा, नहीं काटेस, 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 जीजी, काटेस। अरे अब का करी, कौन ओर भागी, एकदम लगे आइके बाटे। अरे काट ले। भैया, बहिनी, बाबू हन, आप सबको नमस्कार। बम्बई से लौटी अही, गई रहे बम्बई, 6 महीने रहे हैं, देखा खूब खाए पी के मोटाई के वहाँ से लौटी अही। 6 महीना बाद अपने घरे आई अही। अब देखा गुड़ुई नजदीकान बाटे, गाँव में सुने ही हमरे सखियन ललका गोरका ये सब जौन है झुलना डारे हैं, झूलत यहाँ, गुड़ुई मनावत यहाँ। बोलाए अही, देखा आवत होइहैं, जात ही हमहू झूलब। गुड़ुई खेलबै अवधपुर नगरी, गुड़ुई समय समय से उतरी। अरे दादा हो दादा, जीजी बम्बई से 6 महीना बाद लौटू, कितनी मोटाई गई हो। ई तो हेमा मालिनी फेल होइ गई है तोहरे आगे। हाँ जीजी हाँ, कितनी मोटाई गई हो। सही में, सही में सखियरन, हम मोटाई गई अही, अच्छी लागत अही। अरे जीजी, मोटाई नाहीं गई हो, एकदम कोल्हू होइ गई हो, कोल्हू। लेकिन हाँ जीजी, खूब गोर होइ गई हो, मोट होइ गई हो। हम तो चीन्ह नाहीं पाए कि हमार सखी मोटका जीजी अहिने। वैसे जीजी, ई बतावा, बम्बई में रहो हो तो हमका सब खातिर कुछ ले आई हो, मिठाई उठाई? अरे तू सब हमार सखी हो, तोका सब खातिर न लाउब? लाई अही मिठाई हो, पेड़ा, बर्फी। अरे जीजी, अरे तू तो खियावा जीजी, खियावा, मोर सखी खियावा। अरे सुनत है, ए निरहू, अरे रात कोई बर्फी लेके निकरा, हमार सखी हरन आई है। अच्छा सखी, तोहरे आदमी कभी हम देखबे नाहीं के निरहू के। हाँ, चला यही बहाने तोहरे आदमी के देख लेबो कितना मोटान है, का तोहरे नाहीं मोटान है? सखी वो मोटान नाहीं है, लेकिन सफान है, हीरो है, हीरो हमार आदमी निरहू। ला, ला ले जा, खा जा जितना पेड़ा बर्फी मिठाई खाए के होई। अरे वाह निरहू, तू तो एकदम हीरो होइ गया है। बम्बई से 6 महीना पे लौटा है, ए एकदम गोराई के तो देखत है, एकदम गोविंदा लागत है, गोविंदा। अरे देखू, नजर जिन लगाऊ, नाहीं हमार पेट झरई लागे। और नाहीं तो का, निरहू हमार आदमी है। हाँ, हीरो तो लगबे करी। ला, ला, तारीफ जिन करत जा, ला पेड़ा, बर्फी, मिठाई खा जा जितना खाए के होई दुनो जनी। अरे वाह, ई तो मिठाई एकदम ढेर बाटे। ले जा, जा अपने अपने घरे खियावा जा लड़िका बच्चन के। ला सखियरन खात जा खूब, तुहू सब का सोचबू कि केहू के सखी हो मोटका के। खात जा, खात जा, जितना मिठाई खाओ खात जा, अगर कम होए तो और ले आओ, रखे ही। अरे वाह सखी वाह, ई तो बहुत नीक मिठाइया बा, ढेर मिठाई बा, खूब खाबे, खूब खाबे, घरे ले जाबे। वाह सखी वाह, मान गे, मान गे हमार सखी बम्बई से लौटी है, हमका बड़े मिठाई लेके। सखी अब चलत ही, गुड़ुई आए, बगिया में चली आओ, हाँ, झुलना डारे ही झूले हुए। ठीक है, ठीक है, चली जइहें, हमहू आउब सथवा। और का, हमरे निरहुओ चलिहीं, गुड़ुई मनइहीं, झुलना झुलिहीं। और नाहीं तो का, काहे ना जीजी, काहे ना? निरहुओ को लिया आओ, तुहू चली आओ। अच्छा, भाई, हम सब जल्दी से आओ जीजी। चला जा सखियरन, चला जा, चला जा तू सब, हम आवत ही निरहू के लियाई के। देखा, अइसने ही सब सामने निकरबू, नजर लगाई देही, जौन मोटानी आना, तो पतराई जाबू। तुहू कैसे बोलत हा? अपने सखी हरन के आगे ना निकरी। ठीक है, गाँव में जाऊ तो साड़ी पहिर के जाऊ, एका उतार दुहू। अरे दुनिया के लोखा बाटेन, ये जाना पिछुआई लेइहैं तो होइ जाए दिक्कत। ठीक है, ठीक है, चला जल्दी से खाना खाइ ली, आवा चली झुलना झूले, गुड़ुई मनावे। चला, चला जल्दी से खाइ ला, मोटका चला, खाए के चल जाए, गुड़ुई मनावा जाए। ढेर दिन होइ गए, 6 महीना होइ गया, गाँव में कतौ केहू घरे गई नाहीं है, लेकिन आज चले होए। यही कतौ बगीचवा में बोलाए रहे सखी हरन, कौने बगीचा में? तुहू तो मोटकाओ, सखी हरन के बड़ी लोभाई गई हो, चली हो झुलना झूले, गुड़ुई मनावे। अब ला हेरा, हेरा अपने सखी हरन के, कौने बगीचा में बाटिन, गुड़ुई मनावत यहिन। काओ निरहू काका, मेहरारू लिया के कहाँ टहरत बाटा? और ई कौने मॉडल में कपड़ा पहिने हिन? ओ देखा, ई तो बम्बइया मॉडल है, बम्बइया। अरे सारे चंठुआ, तो फिर चंठाई करी आएगा सारे, चला जाने, भाग सारे। काका बुरा मान गया का? अरे काकी का कपड़ा देख के तो खूब मजा आवत बाटे। सारे हमरे मेहरारू का लाइन मारते हैं सारे। अरे निरहू काका, काकी के बताई द्या, ई बम्बई न होई, गाँव गाँव। काकी के जे देखे ते लाइन मारे लागे। ई ऐसी की तैसी सारी। ओ काका। तोका हम यही नाते कहे मोटका ना, ई कपड़ा उतार द्या, साड़ी पहिर के चला, लेकिन तू नाय मानू। हाँ, काहे मनबू? पूरा गाँव वाले के देखावे के बा तोका ना कि हम बम्बई से लौटी है 6 महीना बाद। काहे के इतना बोलत हा? सब देखे के बाद हमार तारीफ करत हन। तारीफ करता है कि बेइज्जती करता हन? तो सखी हरन नदनी कहाँ चली गईन? तोरे सखी चली गईन? का लागत बा तू गाँव में आई गयो, तोरे सखी हरन बम्बई चली गईन। हैं? ई टॉप मॉडल वाली लड़की के या? और निरहू काका हाँ का? का हो निरहू काका? का हो सुखे, का बा हो, कहाँ टहरत हा? कहो काका, ई मेहरारू के या, मेहरारू, ई लड़की के या? कहाँ से लेके आया? ए सुखे, तोका देखात नाई ना, हमार मेहरारुआ है मोटकी। ई मोटका भौजी यहाँ का? अरे देखा, ई तो बम्बैया मॉडल है। खाए पी कितनी मोटाई गई है, इनके पहचान में नाई आवत यहाँ। अरे जियो हो काकी जियो। ए देखा सुखा, हमरे मेहरारू का नजर जिन लगाया भाई। अरे निरहू काका, नजर का हो, जे देखे लगते रह जाए काकी के। और काकी मोटका, बाटू भले भौजी? हाँ, भले ही, भले ही। तू कैसे हा सुखी? भले ही भौजी हमहू, लेकिन गौना में ई जींस वाला कपड़ा काहे पहिर के टहरत हू? इहे जान ला कि बुढ़वन से जवान तक तोहरे पीछे लग जही। वाह, देखा सब बुढ़वन लखत हाँ तोही के। अरे लखाई दे, लखाई दे हमका, सब हमार तारीफ करिही, वही बदे तो पहिने ही। वैसे काकी बम्बई से लौटी हू, खूब मोटानी हू, हेमा मालिनी लागत हू। सुखवा सारे हट के चला जा ना, सारे लतियाउब वहीं। आ निरहू काका तो फालतू ही गरमात हा। जात ही। ए मोटकी, अब घरे लौट चल, घरे लौट चल कहत ही। यहाँ हमार बहुत बेइज्जती होत बाटे। और तू जवन कपड़ा पहिन ले हो कि ई गाँव है, बम्बई ना होई, बम्बई समझे हो। काहे के फालतू इतना गरमात है? हमहू जानत ही गाँव है। तारीफ करता है, आ तोका खराब लागत बा। अब ले मोटका, ले, ले, पगलान कुत्ता आई बा। अरे भाग मोटकी, भाग, भाग मोटकी जल्दी से। अरे कैसे भागी? ई पूरा काट डाले हमका। अरे हटावा एका, हटावा। अरे कैसे हटाई मोटका, ई तो पगलान लागत, हमहू काट ले। अरे हमहू काट ले, काट ले हमका रे, हटावा, हटावा, काटस, काटस हमका, काटस। अरे, अरे, काटस हमका। अरे, काट ले, काट ले। लगे आई बाटे। अरे, कुत्तुआ, हट, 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 भाग जा कुत्तुआ, भाग जा, भाग जा। अरे, हम जिज्जी है, जिज्जी। अरे, तोका पहचान नाई पावत बाटी, तोका हम मना कहे रहे ना, ई कपड़ा पहिर के जिन आवा, लेकिन तू नाई मानू, अब ला भोगा। अरे, ई तो पगलान कुत्तुआ है। ए जिज्जी, पगलान है, पगलान है। ई गाँव में केहू जिन काटे बाटे। भागा जिज्जी, भागा, भागा। सुने ही पगलान कुत्ता जेका काट लेना, वो पगला जात बाटे। अरे जी, भागा। ए देखू बहिनी, देखू गोरका, हमका तो कने काट ले। ई पगलान है, कटहा है। अरे बचावा नाही काटेस, बचावा नाही काटेस, ई पगलान है। अरे पगलान है कुत्तवा, ई पगलान है। अरे मोटकी भाग जल्दी से, भाग जल्दी से, नहीं काटेस, काटेस कुत्तवा। अरे जीजी, लखा जिन, भागा, भागा, नहीं काटेस, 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 जीजी, काटेस। अरे अब का करी, कौनी ओर भागी, एकदम लगे आए के बाटे। अरे काट ले, अरे। अरे गाँव वाले दौड़ा हो, दौड़ा हो भैया, पगलान कुत्ता आई बा, दौड़ा, दौड़ा लाठी डंडा लेके। ए जीजी, ए जीजी, चुपचाप खड़ी रहा, चुपचाप खड़ी रहा, खड़ी रहा। यार वार हो तो काट ले, काट ले, ई पगलान बा। अरे हम का करी, अब का करी, हमका काट न ले। अरे बचावा, बचावा हमका। अरे गाँव वाले दौड़ा, गाँव वाले दौड़ा, हमका पगलान कुत्ता घेरे बा। मोटकऊ तोका कहे रहे, कहे रहे कपड़ा पहिर के जिन चला। अब ला मनई तो मनई कुत्तो तोका घेर ले हैं, ला, ला। अरे गाँव वाले दौड़ा, दौड़ा भैया दौड़ा, हमरे मोटकी नहीं काट ले। अरे जीजी, भागा जिन, भगबू त काट ले, पगलान है, गाँव तो जे काटे बाटे। अरे हमहू काट ले, काट ले हमका। ले, बहुत देखावत रहू ना, शहर से आई हू बम्बई से, अब ला।